छिलहरवे से काम करत करत बहिनी एकदम पिठिया उठिया हमार टूटि गए बाटे। लेकिन का करी, कुल करे के पड़त है हमही का। एक ठो हमार देवरानी बाटे, उ है अमीरे घर के बहिनी, तो बूढ़ा हमरे ओका कुछ करही धरही नाय देती। उ दहेज लइके आए बा, दहेज। और हम हई बहिनी गरीब घर के, हम कुछु नाय लइके आ रहन है, तो हम नाय मोहाती, उन्हें बहुत मोहाती। इही के मारे एकदम हम नौकरनियन खानी खटत रहित है, खटत रहित है। बताओ, अबहिन तक कौन मेहरारू सोई होई? लेकिन नाई, वह महारानी अबहिन तक खटिया करतूरत ही, अबहिन तक सोते हैं। आ देखतिउ नाई बहिनी, उन्हें खातिर महल बनवाए हैं, हमें खातिर टूटहा झोपड़ी है कइ दिही। हमार घर दुआर यही में बाटे, लेकिन हमें साफ सफाई तो कुल घर करे के परत है, सबके एकदम नौकरनियन खानी कइ के दियइत है। जौन होत है तौन महारानी खानी हुकुम डोलावत ही, खाए के, पिए के, कपड़ा लत्ता सब कुछ। एकदम लाचार होइ गए, लाचार। का करी बहिनी, कुछ समझे में नाई आवत बा। कि हरे रामा कृष्ण बने हैं मनिहारी, पहिन लिए सारी रे हरी। कि हरे रामा कृष्ण बने हैं मनिहारी, पहिन लिए सारी रे हरी। दीदी, ए बड़की दीदी, अरे नाश्ता वास्ता मिली कि वहीं आज झड़ुआ लगावत रहि जाबू? देखो बहिनी, फरमाइश आई गए, मने बताओ, हाँ, सुबहिये से करवे तो करत हई। अरे एक आध दिन अपने उठ के लइ लेइहैं तो कुछ होइ जाई, लेकिन नाई, महारानी हुआ काहे के लइ लेइहैं? आवत हई, आवत हई, अब दियत हई। हाँ, पता नहीं कब लइके अइहैं, कुछ समझी में नहीं आवत बाटे, इतना तेज से भूख लग गवा, कै बजि गए बाटे। इनके कमवे नहीं बराए जानत, कान कान में घुसुर घुसुर करत रहत ही। अब अम्मा जी आवा बोनी बताई थे, तब लगे इनके खबर लेइहैं अच्छे से। अरे इन्हें महारानी के ना कुल कइ के धइ दियो, मुँह में नाई तो तबो इन्हें दुखे रही। बैठी हैं आराम से सोफा पे और हुकुम डलावत हैं बैठे बैठे। भले जाके दइ दियो, भई लागे ये कुचरिया खाई लेइहैं। चला बहिनी, चाय नाश्ता सब कुछ कराई दिहन, अब खाना बनाई लेई। और तब लागे सबका बलाई खाए पिए का। ए नानी नहीं के खाना भा कि नाई भा, तब से ये बैठी है हो। मने हम कब से अगोरत है। एक ठीक काम इनसे ढंग से नाई होत कि हाँ, एक काम ढंग से होई जाए। अरे बाप रे बाप, अब का करी हम? अरे हे मोटकी हौ दियो, सुनात नाई बाटे, कब से हम चिल्लात हई। मने खनवा आजे बन होई कि अगले साल बन होई? खाना बनावत ही, बीरबल के खिचड़ी होई गवा, खिचड़ी इनका। एक काम ना करे कहि दिया, खाली बस बैठे बैठे खाए कहि दिया चार थरिया। बस ये इनका काम बाटे, और का बाटे इन्हें? मने वहाँ कब से छोटकी दुलहिन खाना मांगत ही, बिटिया खाना मांगत ही, हमहू अगोरत हई, और इनका अबहिन खाना नहीं बन भा। अरे सासू अम्मा बनौते हई खनवा, अब वही चूल्हे में बैठ जाई कहा, नहीं हो पावत बाटे। गैस तो बनावे नहीं देतू कि हाँ गैस बनावे दे, तो चूल्ह चक्की पे बनाई तो टाइम लगबे करी ना। जुबनिया जितना तेज चलावत ही ना नानी नहीं के, उतना तेज अगर हथवा चलावा और गोड़वा चलता है देहिया घुस के, तो शायद खनवा बन जाए। अब पछिलहरवा से उठ के अम्मा करते तो हई कमवा, झाड़ू पोछा बर्तन है, चाय नाश्ता तो कुल करायन है। अब तनका खनवा में लेट होई गया तो काहे इतना चिल्लाती हो? अच्छा, तो तू नहीं करबू तो का करी? नौकरानी रख दी का एको घरा में? पता नहीं कौने गरीब खाना से उठाए के लइके चला आई से हमार बेटवा। हैं, नहीं के, 1 रुपया पैसा दहेज लइके आयु नहीं है तो करबू नहीं कुल काम। हमार छोटकी पतोह तो कुल लइके आए बाटे, तो ऊ राज करबे करी ना। अरे सासू अम्मा, नौकरानी नहीं रख सकती हूँ तो कम से कम कुछ कमवा में हेल्प तो कराई ले छोटका, इतना तो होबे करे है का? अरे हम पतोह होई तो उनहु पतोह हो ना या घरा के। अच्छा, अब ऊ हेल्प कराई। अगोरो, दहेज लइके आए बाटे, उ एक काम ना करे जाई, जानी कि नहीं? कहि के दियो को दियो, और नहीं हमरे घर से जाओ, हम अपने बेटा को दूसर बियाह कराई दियब। अरे सासू अम्मा, वह नहीं करा सकती तो बिट्टी तो करा सकत ही कमवा। आ हई। अच्छा, हमार बिटिया आई तोहार काम करावे, हाँ? ससुरे में तो बारहो मास काम करबे करत है, और नैहरो में आवे तोहरे रहते हुए वो काम करे। हाँ, अब ये रहि गए बाटे। बारहो मास ससुरे में रहत ही, हर तीसरे महीना पहुँची रहत ही आया। अबहिन सावन केतना दिन बाटे, बताओ बहिनी, एक महीना बाटे। अब आए के पहुँची हई, कहत ही बारहो मास रहत ही। तो का करे हमार बिटिया, तोहरे मारे नैहरे ना आवे का? अरे आवे, हम बिना थोड़ी ना करत है, पर हमरो लोगन के तो जाए के मन कहत है, हमरो लोगन जाई, जाए द्या। अच्छा, जाए दियब, जा, चली नहीं जा तू, हमेशा हमेशा के लिए चली जा, का करे अइबू फिर लौट के? हम तो छुट्टिए पाई जाई, अगर चली जा तू, अपने बेटवा का बढ़िया घर में बियाह करित, और ढेर कुल दहेज लइके आवत हमार पतोह, राज करत राज उहो, तोरे खानी ये नौकरानी ना बनी रहत। ढेर कबो रहा, और जल्दी से खाना बना के लइके आओ, जानी कि नहीं, जात हई। अगर 10 मिनट के अंदर ना खाना पहुँच गया ना, तब तोहार हम देखो का करी थे। ठीक बा, ठीक बा सासू अम्मा, जा अब हम लइके आई थे। ठीक बाटे, जात हई। अब बहिनी फटाफट बनाई ले आई। हमरो माई दादा दहेज दिए होतिन तो आज हमहू खड़ी होई जाइत उनके सीनवा पे, जौन हमसे आई के लड़ के चली जात ही। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। जाके साइकिल से ना, जाके साइकिल से। भैया। जाके साइकिल से ना। अपने भैया से मंगवइबे, अपने भौजी से पिसवइबे, अपने भैया से मंगवइबे, अपने भौजी से पिसवइबे, उके हाथे में रचइबे कांटा कील से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। अपने पापा से मंगवइबे, अपने मम्मी से पिसवइबे, अपने पापा से मंगवइबे, अपने मम्मी से पिसवइबे, ओके हाथों में रचइबे कांटा कील से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। अपने चाचा से मंगवइबे, अपने चाची से पिसवइबे, अपने चाचा से मंगवइबे, अपने चाची से पिसवइबे, ओके हाथ में रचइबे कांटा कील से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना, जाके साइकिल से ना, हो जाके साइकिल से ना, जाके साइकिल से हो ना, जाके साइकिल से ना। हम तो हाथ में रचइबे कांटा कील से, जाके साइकिल से ना। भैया मेहंदी मंगा द मोती दिल से, जाके साइकिल से ना। बड़ा बढ़िया हमार दुलहिन गाना गावत ही, देखो केतना मस्त के बैठी ही सज धज के। अरे पार्लर में जात ही, इतना ब्यूटी बनाए रहत ही, बहुत सुंदर लागत ही। अपने शरीर का बहुत ख्याल रखत ही हमार दुलहिन, बहुत नीक लागत ही। अरे एक जनी है मोटको भैंसियो, उनके खानी नाई है कि हाँ खाली खाए के कहि दे पाँच थरिया, फैले के कहि दे फैलत जात है हौदी अस से। हमार तो ओसे देख के हमार जू जरि जात है। और हमार एक दुलहिन ही है, इन्हें देख के तो हमार जू खुश होइ जात है, जू जान लियो। तो बाबू भैया बहिनी लोगन, हमरे दुलहिन के गाना कैसन लाग कमेंट में जरूर बतावत जाया। अगर हमरे चैनल पे नया है तो चैनल का लाइक शेयर सब्सक्राइब करा बहिनी लोगन, भैया बाबू लोगन। आप लोगन के सपोर्ट हमार बहुत सहायक मिली। तो मिलब अगले वीडियो में। ऐसा धमाकेदार वीडियो देखे खातिर हमरे चैनल का लाइक शेयर सब्सक्राइब करे के ना भूलत जाया बहिनी लोगन। तो मिलब अगले वीडियो में, यही के साथे लेत हई विदाई। हैप्पी सावन, जय माता दी।